ले। इहे 5 किलो पेड़ा या? अरे, एकरे लिए 5 किलो रहा। या देख है। बैठ के मोबाइल चलाबू, चलबू खाना बनउबू? खाना बने, अब वहाँ कवन लूट लाग बा, जना केहू बराते आवता। अरे, हमार बेटवा आवता है आज, मछली शहर पहुँचा बा, बस झट से आ जाए। कवन बेटवा? तोहार देवरवा, और कवन देवरवा? कौन बेटवा बिटिया 10 ठन का ना? हाँ, तो देवरनियो आवत होए ना? हाँ, आए। तब आए, ठीक बा, आए, बनायो ना आपन। अरे, तो जब आए, तब आए, अबे जा बनवा खियावा। हाँ, तो छोटकी कह दे, जा बनवा, जा। छोटकी न बना, तू मोबाइल चलाऊ बैठ के। चला, हम जात ही, कह देम ना ओका। जा, कह दे। हाँ, उ का करे? उ सुनबे न करे, ने कब कहीं बैठी बे, एक झउआ सोई बे, ओकर पेट पिरात कहे। अच्छा, हम बड़ बड़वा रही, मैन करी, ओने कब कहीं सोई ही। हम तो न बनाउब, जाए बनवाई। चलत ही कही था ना, कैसे न बनाई। अरे मारा, काम धंधा में इतना बिजी रही थी ना कि रील नाय बनाए पाए। आज चाहे मार काट होइ जाए, लेकिन आज रील तो बनाए छोड़ब हम। गाना, हाँ, यही वाले। अरे आजा, आजा, मोरे हैंडसम राजा, खुलल दरवाजा बा, दिल में समा जा। अरे अपना देह के गर्मी से ते हमके जलइबे का, ना ना, पागल बनइबे का रे पतरकी, पागल बनइबे का। तोर देह में चुम्बक लागल, छुआ के पागल बनइबे का, ना ना, पागल बनइबे का रे पतरकी, पागल बनइ नहीं, पागल ना बनइबे। कहो, इतना बड़ा चूड़ी काने में लटकाए ले हऊ, बुढ़िया कहत आटे, तू तो बीमार हऊ, पेट पिराता, तू तो यहीं पागल बनइबे का रे पतरकी, नाना। ई पागल बनइबे ना करत रहे, देखत रहे कि हमार चेहरा बहुत डाउन होइ गया है सब। हाँ, डाउन होइ गया बाबा। हाँ। तू का करे हमरे झुमका के पीछे पड़ी बाटू? नाही, इतना बड़ा बड़ा चूड़ी दे ई लटकाए ले। तोहार ना ये गंदी आदत, ये कौनो चीज नया देखू ना कि टोक टाक लगाओ शुरू कर देत हूँ। कुल छोड़ा, तोहार पेट पिराता ना? हाँ, जाते सोवई। ए, एका बिना ना पेट पिराता? पागल बनइबे का कहता ये नाना, मतलब एको लिरिक्स भुला जिन। काहे भुलाई जाई? हाँ, इही होए। हाँ, देवर आवत हन, देवर आवत हन, जा खाना बनवा। देवर आते हैं? हाँ, लेके सो जा, जा, जा। कैसन हम लेके सोई जाए? तू जा सोई जा। हाँ, इतना खुश भऊ हम त कहीं लेके चली जाबू गढ़ा म देवरे के। जैसे तू ऊपर में लेके लिया गई रहू। कहिया रे? हाँ, कहिया भुलाई गयो आपन दिन। कुल छोड़। वैसे देवर आवे चाहे देवराना, हमसे का मतलब बाटे? तोहसे कुछ ना मतलब, हमहीं से मतलब बा। तब आग लगे जेकर बेटवा बिटिया आवत हन। हे बूढ़ा, बूढ़ा के बोलाइ देता ही, वही जाए हे करे। देखा बहिनी, चाहे तू बनवा, चाहे बूढ़ा बनवा, फर्क पाटी, हाँ, हमसे मतलब तू ना। खाली ना ना करबू। हाँ, हम खाली ना ना करब। ना ना करब। इहाँ आवत। आवत ही हैं। का भरे का चमन तू तो कहू एकर पेट पिराता अटे, ई तो ये देवर पतर बनइबे कर पतर की करनी के गाना गा। पेट पिराता है। वो खाली कमवा करे बिना पेट पिरात है इनकर। जहाँ सुन लिहिन आवत है, तहाँ इनके सबके पाथर पानी पड़ गए। बनाई लाउडू का खाना ना, ये बनाई ना, दुनो जनी मिलके का करबू? हाँ, खाली खा के हाथे हो जात हमार माई थबई की हू तू ना। हाँ, माई हू। अरे पल्लू वल्लू जिन लेहू, खोले रहा। पल्लू ले। और है तदका न देख पाई ही ने। देखा माँ, अच्छा बा, ये बनवाए है। हाँ, लोहा का। प्लास्टिक के। हमें लागत 10 जगह हेरे होबू तब मिला होए। चाहे तो से मतलब ना, चाहे जे जगह मिला, हम जाते ही आराम से सोवाई, मेरे नींद आवत ए, सोई ही? जिन जा, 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 जा खाना बनावा, समझो कि नहीं, आऊ हैं। हाँ, सही कहत गया। आवत यहाँ ना। खाए के दे, मोबाइल लेके नाचत हऊ, काम करत हऊ, भाई हऊ। हमें हमार मोबाइल ये काम दे, तू सब काम ना देबू। हाँ। खाबू ना। ते काम करा ना, जब देवर देवरान आवत हन त कह दे आपन खाए पी के आवई। हाँ, और का, होटल खाए पी के ही रस्तवन में खाना धरे हऊ का बनाई के? हाँ, अरे ट्रेन के बैठा हन, काले जाए रेस्टोरेंट में ढाबा उबा बैठ खाई नहीं। ऐसे उ करत रही, जब उतरत रही, लप्पा से मार देत रही। कुल छोड़ा, गैस चुकाव, हम चूल्हा ना फूके जाब। हाँ, तो तू ना फूकबू तो मैं ना तो तू हमसे छोट हऊ, देवरान हऊ, तू बनवा ना। एकर का मतलब है? तू चूल्हा ना फूकबू, चली चूल्हा फूकी। हम तो ना फूकब, हम करिया हो जाबई। इतना छोपे है लैक्मे फाउंडेशन, अब हम ना। हाँ, तो साबुन से धोई डावा ना। बाप रे बाप, का चाहत हो, सब ब्लास्ट हो जाए? हाँ। मुँह धोई देई? हाँ, सही कहती, मुँह धोई देबू, तब सार करिया ही देख लेही ना। तब? काम करो, तोहार सबके दुनू जनी मूड़ गांड पिरात, जा, जा सोवत जा। चल रे, चल। चल सोई जाए, जा अम्मा बनाई ले। बढ़ाई दिहू। हाँ, काहे बढ़ाई दे? के जन आज हमार भाई हम यहाँ नहीं आवई। तोहार भाई आए तो अपन हुई। अरे जब आवत हन दुई जने तो हमार से कवन जरूरत बे, तोहू जा नइहरे, हमहू चले नइहरे। जाई नइहरे। जा, जा। इही ला पुई पुई करा। हाँ, जा, चली जा, सब जा। अरे जल्दी जल्दी बढ़िया होता ससुर। का जल्दी जल्दी चली? पानी पियास लाग, पानी नहीं। पिया, ये गाड़ी नाहीं करे। तनिक दूर बा और बा, पिए द, पिछड़ा है, इतना तोसे ना उठाता। उठाता। तब का पिछड़ा है, जल्दी जल्दी चल ना। ओजन बहुत ना ना। खोपड़ी क घाम लागता, 2 मिनट लागे, चल वहीं पियाउब ना। पियास ला पानी ना पियाया। अरे 2 मिनट रुक सरवा, का जल्दियान है। चल अब झोला हम ले ले, गुस्सा लगोबे तोरे मम्मी किने, तहूँ कहीं छोड़ देब। छोड़ दे होते। तब जो, आए जिन हमरे संगे। का हो बूढ़ा, एस गाले प हाथ धई का अगोरत हऊ, जैसे लागत गौने के दुलहिन आवता। तो का करी बेटवा, हमार भूखा पिसान आवत है, त हम कहे आवे नहाए खाए ले, त हमहू नहाए खाए। एक काम कर तू ना, ट्रेनिया में जैसे उतरा जा, पतरी ले खड़ी रहा ना। खड़ी तो रहबे करब, तोहर से का पीढ़ा पानी फटता, जरा तो का? अरे या देखात हैं, लेकिन देवरनिया देखात ही नाहीं ने, या आवत हैं। पालागी मम्मी। बैठे भौजी भैया। पालागी। खुश रहा। और बेटवा कैसे आया भले? का ठीक है, 5 किलोमीटर जाई देन। चला, 2 मिनट आओ, 2 मिनट आओ। पनियो नहीं पियान। नहीं। ला नहा ससुर, पानी पानी करे है। ला पी ले पानी, ओनी पी ले। का देवर इतना मिर्चुकई, बेचारे के 5 किलोमीटर, देखी मिठवा कई किलो बा। ए छोटका, अरे देवर, ई 5 किलो आ? मिठाई लिया का? और का? अच्छा, बढ़िया करे। करे तो हमरे हाथ से कैसे मिठाई छोर ले? देखत रहे कि मिठाइया कौन आ लिया। एकर जीभ ना, ना हाथे मिठाइया ले, ठीक बा। जो तब खाना लियो, देवरे के दे, जो। पानी वानी लिया, हाँ, जो, ले। मिठाइये बिना छोरी छोरवा अरे रुक जा तनी, आए हाल चाल पूछ ले। खाना भाई खाबे करे कौन, वैसे खाए पी के आई हुई ही। कुल छोड़ा, देवरानिया। का करबू देवरानिया, देवरानिया के लग चढ़बू का? एक जने ते अब आएन, नान के लड़का फेल हन, लियाए मीठा, तब से दोनों जने आपस में मार करे लागू। मीठा पानी पूछबू कि? आग लागे जा तार मीठा बैठा फेंक देब, ज्यादा बोलबा तो, समझे कि नहीं? दे दे, फेंक दे, हम लोग लेब। हम लोग लेब। ऐसन मीठा बहुत देखे है। ना? हाँ। तब दे ना। कैसन दे ना? नाही, तई बहुत देखे है छोटकी। हम नाही देखे है, हमें देख ले। रुके, दिखाई देता ही ना कैसे होत है ला। अरे पानी दाना लियावे के त सभी मीठे छोरी छोरवा करे, रह जन केहू जनी। हम जाते ली आउ पानी दाना। अच्छा, कुल ई छोड़ा बात, देवरानी के वहीं ससुरारी छोड़ देहे ने, ए जब अइहीं तब ओका का हो, देवर लिया के आवे चाहे ना, चूल्हा बर्तन करत, हमहू सब एक सुख देतई, जेठन सही देखाइत। का लिया के आई ओके? एक लड़के लिया आई, सार बेइज्जती करवा दे, तू से आपस में लड़ा झगड़ा। हाँ, तो लड़के बेइज्जती न करवाए, ओकर समाजगंज से रेता, एक ऑटो ना कह पाया, आग लगा ऐसा कमाई तोहरे। हे दीदी, तू नाय समझत या, ओका नैहरे केथा बरे छोड़ देन, माल पानी लेहे रही ना, माल पानी कुल नैहरे लइ जाता है। सही कहू। ऐसे बट्टी के बट्टी साबुन लियावे, निरमा लियावे, नमकीन लियावे, जब कुल ससुरारी छोड़ देहन त काव लियावे? जब तुसे मिठाई छोड़वल करे हऊ, त ऊ त और कुछ रहे। हे देवा। थुकवावत जा। ये सुना। का करे तू चला, तू उठाई ससुरारी चला गा हो। हाँ जा, इनका तो दाना ही न मिले ना। दा मिठाइया ले जाई, जैसे आ रहे वैसे जाई। तू जा मिठाई का ले जाबा। छोटकी मिठाई धर, नहीं तो इहो ले जाई। धरे रहू, हमार से भाई बाप यहीं देब ना। तब का? हाँ। ए देवर, त ऐसे जाबा कैसे? जौनी कही आए उही कह लौटबा? हमें जाए के बा, चाहे जैसे। लियाओ, तू कहाँ जाई ही? हमार बेटवा आई नहीं पठवत आज, जा, जा पानी वानी लियावत जा। कैसन धक्का दे दिया भाई, सही कहा। अरे, अब हम तू पुरान होई गए ना। लद के कचर कचर करे हैं, नहीं पानी दाना लियाई, मिठाइया, मिठाइया छोड़ दे। भुलाई गया हो। नहीं आई देवरनिया तो नहीं आई, पानी न पाई। तो हम उसे जाई नइहरे तब। जा, जा, हम दे लेबे पानी दाना। ए, दीदी, तू नइहरे जा। नइहरे कैसे जाई, कोनो पुछबे नहीं करता। ए बेटवा दीपक, बहुत कूदा रहा, पापा के पछिया लिया और चली घरे। कहाँ? चुप रहो, कहाँ जाए के बा? हम हई ने। अरे पानी दाना पूछे चाहे। हम हई ने, हम लियावत हई ने पानी दाना। मेहमान आवे, पानी दाना पूछे, तू सब आपस में झगड़ा करे। हाँ, पेड़वा दे ना। का हे दीदी, कैसन घर है, ये घर है इनकर? ऐ ससुरारी। अच्छा, ओका ससुरारी का। नेवासा ले ही ने, ए, इन्हें आग दे देही, उन्हें जुड़ाई जही। पानी पीवे ला पेड़ा ओड़ा लिया है, खोला। जुरान जुरान हुआ ले आए हुए। ए, तो जाबू खोरी ओरी में लेबू घर में कि हिम पाई ले? इहे 5 किलो पेड़ा या। अरे, एकरे लिए 5 किलो रहा। या देख, हम तू आला बाला, आला बाला करत ही, और ई झटक देहेस, हो देख, झटकेस तो झटकेस, कलेवो गठियाए लेहेस। खाए में तेज ही हैं, जांगन ना आवे पैसा का। अरे, देखत नाहीं हो। पानी दाना लियावे के करे, हम सबे बतियाता यही तो पाए झटक देहे। अरे मारा देवर कौन मिठा लिया, कोनो काम के एकदम बस काहिन, बस काहिन आवत ये। अरे नगद रहा हो, पता न का कर तू, खर्रैया पेड़ा जौन है, दावे जात हो। रे, भर लिहिन नगद ना रहता ही। रह जी, पानी ले आवत हिया। खाए में तेज हैं। कहाँ तू भक्क से मारत गया? चल धरा, हटा। संतोष खाली देखे में तेज है। दलिद्रीन नाही तो राक्षसीन। अब उन्हें झटक दिहू, और हमरी के दाई रोक लिहू। दे महू दू तीन ठे खाई रे। दू तीन ठी? दे रे। पगला गई हो का? वैसे बाद में हिस्सा लागे न मिले। नहीं। पिया पानी, कितना हाँ, पीबा? देखी भैया। निक बा। अरे बाप रे। जाए दे तू बहिनी, नान लड़किया ऐसन खातिर लागे चिल्ला पेड़ा कबहू आँखें ना देखे हैं। जा बूढ़ा, बेटवा के अपने पानी दाना लियावा। हाँ, तो जा, जा लियाव, थइये का तोहरे भरोसे। हाँ, तब जा लियावा, हटा। तू बैठी जिन रहा, जाऊँ के रोटी पोइनावा। के? तू। रोटी का होए, दाल भात नाय है, सपक के खाए। अरे बेचारू आए हैं परदेस से, रोटी बनाए दे दू ठी, जा। कुल छोड़ा, नहीं जादे तब करे छोटकी। अबे आई ज्ञान के नहीं पोए, थोका थोका पाँच छठ रोटी ही चथेन। तो का करी हम? तू पोआ, हम त ना हम काहे पोई? कहे देवर? का भौजी? का लियाई है देवर? अरे, तो रुकी रहे, ऐसे ही से चली जात हऊ। लेउचा ले है, लेबू? ई त सुरती, दवाई। खाई ले, ले, ले। अम्मी बदे लियाई है, तू तो एकदम ललचही है, कुल जेबा टोहिन आवत हऊ। दहे जगह सुरती हम खाई थी। हमें मिले है ना? का? अरे राम रे। बिस्कुट। जाए दे दीदी। जाए दे, का करबू बिस्कुट? आय पगलान बाटू। एक जने खर्रहिया लड्डू लग भागी जात हैं, एक जने पार्ले भी द मरी जात हैं। पानी पियो जा, धर बैग भाग। हे भैया, बैग ले। हाँ, तो है सब बिना ना लिया है। ले गुलाब जामुन खा। गुलाब जामुन जिन खाओ, ना करिया हो जाबो। रसगुल्ला इतना बड़ा बड़ा। तोहर सब पेट है, मड़ार ना भर। छोटका खाई। हम ना खाब। ना, ना दीदी, तू खा दीदी। दीदी नहीं, रसगुल्ला ना खाई। ला, एक बचब, हमरो हिस्सा खाए ले, ला। रसगुल्ला ना खाई, ना खाई दीदी। ला, तू खा। तू खा, तू ना खा। ले रे, तहार जुठवा खाब का? हाँ, बहुत आऊ जुठवा खाए वाली। क्या करबो सुरती तू? हमें पर लियान देवर। दांत सरी जाता। दे मार बिस्कुट। ले धर हूँ। ए अम्मा। हम जिन देखावा कर ना कुल। अरे बाप रे, जवन तेज पानी पियत बेचारा, जैसे ही नारा सोख है। 3-4 दिन पिए नाई रहा का? हिंचे मिठाइयो हिंचे। ला। पानी उनी ना पियान, उकत का करे? पैदल रेते न। और लियाई, टुल्लू चालू के एक पाइपिए मुँह में नाई दी का बेटवा? अरे आराम से। अरे दीपका, कितना सारे तहन। आज इतना दिन पे मिलब गुलाब जामुन। ननियौरन पाए ना रहे का, कहूँ पानी हमार बेइज्जती करावत है। रह रह पियत है ससुर, जल्दी से खाबा कबे दिखावत है। बेटवा, गुलाब जामुन पाए भींचत ननियौरे में खर्रइये लड्डू पावत है। खाए दे तू, लड़किया हवे हो। जा, जा खेला बेटवा, जा, ले ले छेना। का देवर, इतना मिर्चू काम कबहू जाने नाई रहे है, मारा है मुरझा तू। तू है ही खा। तू रसगुल्लो के पीछे काहे पड़ी है भाई, हम अंदर खाब ना। दो ठे आए रहा, छोड़ सामने नहीं। नाई खाती ने, नहीं टाइम दा अंदर भका भक, भका भक मरी। खाना वैसे ना जाना देवर। अरे रहत मिठाइया। अला, अला, पानी पी ले। जाते पानी लिया। पानी ना पिए, ला पानी पी। ए देवर, पहले सुना, का? तोहरे सामने खाए बैठी ही ना, हाँ। फूले के ना खाई ही, और अकेले नहीं, 1 मिनट भी ना छोड़ा, ले भका भक इतना ढोका के ढोका। हाँ। और का? तू ज्यादा जानत हूँ ना, मैं ढोका के ढोका भका भक। तू तो जैसे बहुत आराम से खात हूँ। चल, अब केहू ना देखत ही, चल भक्क से, माना, खाए को। अरे, केहू जेबा में ऐसे हाथ डाल जाता है, पागल है का? तू तो हमार देवर है ना, हम हाथ का मुंह डाल सकी थी। हाँ, कुल कर लेबू, सब समन्वय। हाँ, ए, हाँ। जाए देबे की? कुछ ले होबा जरूर माल पानी। अरे, का चुकाता? आधार कार्ड ले है का, जेबो में हाथ डालत हऊ? हाँ, चेक करते ही कुछ बा माल पानी। अरे, जेबो फटा बाटे है। अब चेक कर, बिना उनकर मेहरारू बा, पार करत हऊ। अब हम पकड़ाई जाए। का? आधार कार्ड। हम सोचे कि कुछ और। ए भौजी, तू सही पगलई हऊ का? खाना पानी पिसते ना हो, जेबा झारे बैठी हो। करबा खाना खाई के देवर, तुहू वही हाल आए। ऐसा करते हैं ना कि पिछवारे बहुत गंदगी होई गया, लैट्रिन कई दिन के ना साफ ही आए। तोहरे इंतजार होत रहन, चलते कुछ साफ कहीं ना, ब्रश मार मार के घिस घिस के। हाँ, देवर आए तो यार लैट्रिन साफ करे, खियाओ पियाओ जेन। काऊ खाबा? नहीं, काऊ खाबा बताई दे। तुसे खाए खाए हगा, हम आई साफ करे। त साफ के देबत का होई जाए? छोटवार देवर है। अरे त आज मेहमानी करा, काल करब न। करबा तैयार रहा। कुल करब, जौन कहबू तौन करब। हे जौन हे छोटकी उठ रे, चफनी है, छोड़ो नहीं। कहाँ गए बूढ़ा? बैग लेके जा, गुलाब जामुनिया का ले हो, ना खवा तो दे हर। जा खाना पीना निकाल। कई बार बैग चेक करबू तू, बकचोद गया एकदम। हर जगह दवाई, दवाई, दवाई। रोगहा है का? हाँ, हार्ट के मरीज हैं। हाँ, मरीज है। ले, अपन गुलाब जामुन खा। देवर, तोहे दौरा परत है का? हम ना खा बेटा, गिराए के फिर दोबारा उहे में देता। जब तोहे फेंके के रहत, आ करे होइत, मुँहे में हमरे नाई दे होतू। तू कहती जुठारा ना खा, हे देवर हमरा मुँहे में भरत रहे। अरे, उ तो सबके सामने कहे जुठारा ना खा, पाइत तो झटकिन देइत। झटक देतू ना। और का? जा धोए के लिया, खाब हम। चला देवर, हमरे कमरा में सोवा। पक, आधार कार्ड कब्बे के ले रहे, चोक चाक देहू, टोवत हऊ जेबा, अब चली तो तोरे बेडे पे सोई, और कुछ चोका जाए। का चोक चाक दे, आर पार होइए का? हे भौजी, लिया के जा तू, ई सतभतरी हो का? कैसे सतभतरी का तरह नहीं बहू, तोर मेहरारू सतभतरी हो, समझे कि नहीं? कब्बे के तो टोवत हऊ। देखा, हम सोचे कुछ पैसा वैसा नोट पानी लेबे, अबे तोरे पीछे पीछे लगी रहे ना, तो लाते से ना पूछी, लाते उससे यहीं बैगिये में रहा जौन फेंकू है, तू जेबा झूठे टोवत हऊ। बैगियो हमार फेंक देस। का बे बेटवा, कैसन पे पे इन्हन करत है, इन्हन के छोड़ा। चला मठा मारे है पिए, दुई गिलास अब हाथ गोड़ धोवा, खा पिए। के रहा उ जेबा जुबी हमार टोवा ताटे, फटा जेबा रहा। हम तोहर भौजी चिन्हत नाई है का? बड़ी ललचई हवे, एक तो पेड़ा अंदर धइ देस, गुलाब जामुन ओहर फेंक देस। अरे उन्हन के चक्कर छोड़ा, जा हाथ गोड़ धोए के आवा, माठा मारे है पिए, और चला हाथ गोड़ धोवा खा। चला। जब से तुझे मैंने देखा सनम। ए सरवा दिना के मच्छर लागत आटे। एक तो लाइट आए बाटे, पंखा ना चालू करत हैं इनके। सही कहत रही भौजी, मेहररुआ के लियाए आए होइत न, कम से कम रहा सेवा पानी करत। एक तो खड़ंजा भौजी खियाए दे हैं, कन्नी क्या ईंटा कि ना गड़ा सरवा चारों ओर। ला भैया खाना खा, उठा। बताई? उठ। अरे आग ले आगे जाए तोहार खाना। खड़ंजा भौजी एक तो गाड़ी दम बांधे हैं न, कितना खाई? का वो सब भी पूछिए, वो सब अपने में मस्त है नहीं। एक तो खड़ंजा भौजी एक कटोरी गाजरे के हलुआ दे दीन, तोहूँ ला भैया खाना, भाई तोहूँ पगलान हऊ, कितना खाई, गाड़ी दम बान्हे हऊ। ला दुई कौर खा। इतना खा ले डायरेक्ट हो जाबे। का डायरेक्ट हो जाए ला? नाहीं, थोड़ा रुकी रहा, 2-4 घंटा प्रेशर बन जाए, जाके निपट जाओ तब खाब आराम से। बाप रे बाप, अबई एक लोटा माठा पियन है, दूध पियन है, तबहु अम्मा हिरकाए हैं, ला बेटवा, ला बेटवा। हे छोटकी, अरे रचिक चैन ले दे तू। का दीदी? अरे देखत है, इहर आव। देख। अरे मोरी माई रे, एकदम से बांस बान्हे हैं बांस। ला खा बेटवा, पिया बेटवा। हाँ, बेटवा छोड़ा ही फाट जाए। देखे खाली पतील है, कैसन मार चाभे पड़ा बाटे। अरे इतना ही ना छोटकी, पोकत हन संडसिया में कुल मार छिट्टा मारने आए हैं। ए दीदी, जा धोई ना संडसिया। पागल हो का दीदी, धोई नहीं है? काहे? हाँ, काहे? तू जे धोई ना आवा, जा तुम जिभिया चाट ला। हाँ, तू चाट ला। इस समय तू आगे बाटू। चली तो देखी त। चला। ना खाबे अबे? नहीं, अबे मन नाहीं बा। तो दूधवै पी ले एक गिलास। अरे, कई दाईं दूध पियबू? अबे तो माठा दे रहे, पिए रहा एक गिलास, ला खा ले। अरे ना खाई, लियावा हम खाई ना। अरे ला। हम ही ना। ला। और ये खा तू ना, ऊपर चढ़ी आवत हऊ। हमारे भखरे जाए। आए गए दोनों जने, कहे एक मारा खा ले दो। आँखी ना देखे बाटी। अब हम भाजी फाजी चुक जाए तब बैठे आई मुँह मार के, तब दाल रोटी पउबा। हम दाल पीना हो। हे देवर, दलिया पीबा? हाँ, दाल पीबे, लड़के हुआ है ने। नदी पार के कटे में लड़के हुई है बा। तब का दाल 75 लड़के हो, का बुढ़ाई दाई तब? हाँ, तो नहीं का कहता हूँ, दाल पिए जरा लड़के पिए ही पागल है। देवरे मिलब दाल का हो बूढ़ा, हम सब निपुर के है का? जब देखा तब बेटवा कोनो न कोनो चीज हिरकाए बाटू, ला पिया, ला पिया, जबरदस्ती ठेलत क्या? तोहरा सबके तो पाथर पानी पड़ जाता, पूछा तू। अच्छा। हम न पूछी तो खनवो न पावे। संडसियो भाखिन आए हन पूरा छिट्टा मार के। उहै तो, के समझावे इनका? हाँ, उहै तो। तो जब जा साफ कर दे, जना कैसन त टेढ़ भा है। अरे, ठीक से बैठ। के हाँ, ला, ला, ये चाप लद गए इनका पारे। ये ना भरत आई। इनकर सबके खुदई न भरे, का तोहई देई? हे भौजी, तै जिन खोरे, कितना मोटान है, भकर भकर खाए चली जात है। त का भे? आपन त मेहर तू छोड़ चला आया, के बनई के तोहे खियाए? हमें त पूछते ही ना है, दाल पियावत है, उ आए त कन्नी का करबो? अबे तो तू गरह बाथरूम में आया, हाथ धोया? नाही, उहे पकड़े रहे, उहे खात हऊ। काल से ट्रेने का ये नहायन तक ना, इनकर देह पानी ना पर गंधाता कुकुर की तरह। चल तू नहवाए दे, सुनत रहू का? सुनत रहू का गंधात है? गंधात तो यही है। अरे बोले बिना देवरान जेठान होइ जात हैं। परफ्यूम ले आए, रह रह मारी थे। बहुत सही करत है। कहो, दुधवा का भवा, हमार लड़कवा ना पिए? दे दे एक गिलास, आए रहन पियन है। एका पी ले रे, लड़के लागे हन का? का भो तो का देवर? का बताई तुम्हें, छोड़ देब ना, बहि जात जाबू। जोराई की है क्या? छोड़ दे के खाना नंग के कुल बहि जाए, नारी में चला जाए। जोरान या छोड़ दे तो के खाना न कुल नारी में बहि जात है। जौन चापे बैठी यहाँ। ये सब्जी ले आओ रे, बढ़ाई दे। हाँ, आग लगा जा, जाई करहिया झार के ले आई। बूढ़ा अपना चाप ले, अपने बेटवा के दे दी नटाटी। हम सब का खाई? बट्टो कोलियम जाएगा। हाँ, ना रचिक दूध बचा रहा, हाँ, छोटकऊ पीना दीपका। आज हमरे बेटवा का अगर दूध ना बचे ना, देख लू घर में कत्ल करवाई दिए। मिले चाहे जिन मिले, इतना दिन तू हाँ, का मिले चाहे ना मिले। इतना दिन तू से बहुत पियत गऊ, समझे? तो इन्हें का करे पिया, तो लड़के लागे हन काहे? काहे के ना? जब ई कस दाल पीलत कहत हन लड़कन पियावे का, दूध के था बिना पियत हन त। चार दिन बिना आई हन तो से ना पावे जाइए। अच्छा बताओ, जेकर लड़के हुई रहत खाली वही दाल पियत हिन? और दाल पियत हिन कैसन? जात जा दाल पिए चाहे बस माहौल। करा दीदी, बस करा, अब हमहू छोड़ दे यार, छोड़ा हटा। कुछ चाप लिए बनवे बिना पड़त नाई, इनके सब जांगर पुरवा, खाए बिना छोरी चोरवा करे हैं। भाई से सस उठ गए। छीन लेत यहाँ। दे हर। दा, हटा। पेड़ा खात रहे, उहो रोक लेहस, गुलाब जामुन फेंक देहस, खनवा में अपन पाई जाए देहस। दबावे में तेज अहिन, अब भीतरे देखू मसक देही 10 रोटी। रोटी ना, इतना भात। जांगर ना करे बिना। तब? कहो हे दीदी, तू भक्का भक मार लेती है, हम कहाँ गए? हम चूल्हा में चली गए का? अरे मार ना ले तो बुढ़िया 10 दाई गाड़ी दम ला, ला खा बेटवा ला खा, छोटकू के देखा तहू। तब छोटकू का आग लागे जे हम बताओ हम काऊ खाई? जो झटक ले। बा। खा चुकई ना रच के बचाए जिन, अब बचे देबे ना दोहरावे लगी जो। रुका हम एसी पहले मार ले। आराम से। चुप रह, तू लेत रहो तो आराम से नहीं कहत रहो, हमें कहती आराम से। आराम से रे। चुप रह, तू आराम आराम करती है, अपना निकाल खाओ तब आराम से, आराम से नाहीं कहत रहू हूँ। अब सब्जी ना बची बा, अब जिन कहू सब्जी दे दा। हाँ। वैसे कहो जैसे रोज खात है। भका भक, मार भका भक। लिया तो रियल भका भक मार दे दा। ला। दा। ए, तो हाँ, ना तो पता ना हाथ धोए है कि ना धोए, तेरे हाथ के खाए हटा। देखा ससुइयो देखत त ना बाटी, ना भका भक मार दा। धीरे धीरे अभी खाते लिपस्टिक छूट जाए। ई धीरे धीरे खाता हूँ। ई तहार धीरे धीरे है। हाँ। तो यार, हमार चुकल पहले तू साफ कर देबू। हे दीदी, बूढ़ा आवत नहीं लागत है का? दरज के सब्जी ही में उनका चाहे नहीं। दे थोड़ से भाजी। दे दे रे, दे दे। उसे ले ले बैठ गया वो के खाए चाहे ना खाए बहरे, मन से एकदम पड़ा ना, चाहे जे जवन खाए, बाकी नहीं बे। दे दे भाजी चाहे आओ, कराहा ले ले बैठ जात गऊ अबे। का रे? खाबे नहीं के। कैसन ओहर मोह कैले है? तो का करी? कुल छोड़ा, इतना भात ले रही, हम 1.5 घंटा से खाता ही, एक मिनट ना भोवा, कुल साफ कई देहेस। अच्छा, देबू भाजी क्या? काऊ दे, का भाजी बाटे जोन दे? हम ना खाई का? ला, ला, तुहिन खा ले, ले ना। भाजी नाइन रे। का भाजी बाटे? रचिक रहबे रही। ऐसे ले ले बैठ गए। हेया देखा, अगबई, अगबई भाजी के लाइक। अगबई नाई, दाल चावल खाए, सब्जी पे छूबो नाई किया, अब जल्दी खा। करबे करत ही, उनके आए पे हमेशा एकर ये नाटक रहत है, कुल लेके बैठ गई। जा। बाहरे मन से दिन पौबे न करेंगे, ऐसे ही ले ले बैठ गए डकोला। तू ना खा रू का बूढ़ा? अरे देवर का पेट झरता, बस खियाओ ना, अब जिन खियावा। वही के संगे संगे तुहू एकदम बौरा जाता हो। बड़ी हो, जरा से एक पैसा बुद्धि ना है ना समझदारी के कि हाँ चली, कम से कम हम तो समझदार हई। कहो, तू इनका तो झपा झप, झपा झप मारला। अरे तो ये थोड़े कह रहे कुल सब्जी के झटक दे। हाथ कितना रहबे, इतने रिचिक रहबे, बेचारा आलू बची रही। नाग लगा तोहरे छोड़े, बक। अपने दहियो लेहे बाटी, दहियो खाए नाई। अपन लेके बैठ गए ना, ना हो दे दीन। हम कहे दोपहरे रस बना दे पीही, इनके सब आग लागे। ये चुप, हे हे करे है। सब्जिया तू ज्यादा लेहे बाटू, में लागत है ना? ले ले। नहीं, ना ले, जायदा। अरे तो हमारा खाई ना, बुका लखत हूँ। नजरिया आवा जी, हमार खाना नजरिया दे, टट्टी होए हमरे। पता नहीं टट्टी होए। हमरे सामने खात की कुल जिन बोला करा। काहे? नहीं तो मैं और तेज खवात है। का सही में? तो पुक्क से बहि जाए तब का करबू? नहीं आवा, बतावा। अरे मारा, लेकिन कुछ भी कहा, जेठान ना सब्जी एकदम लल्लन टाप बनावत, इतनी अच्छी सब्जी बना रही ना कि मन तो करता ना और खाई ले, लेकिन नाई खाई, का भैया ना बाटे, यही बुढ़ियो तो रहत रही। हम जाती अपने घरे में खाबई।